रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गइले। ओ रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गइले। बहुत फुसलौले पिया पाउडर लियाइले। बहुत फुसलैले पिया पाउडर लियाइले। पाउडर लियाइले, किरिमिया लियाइले। पाउडर लियाइले हो, किरिमिया लियाइले। अरे पाउडर लगौते मुँह भभाए लगले। रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गइले। पाउडर लगौते मुँह भभाए लगले। रतिया अउले मोर बलमुआ चोन्हराई गइले। जीजी, ए बड़की जीजी। ई कवन कवन हुआ दादा फाड़ी परिन सबेरे सबेरे। रे जिज्जी, हयू कि नाय घरा मा? ई तो जैसे दखिनाही हुए। अरे बैठी तो हई बहिनी यही बहरवे, औ तू नाय? बड़की जिज्जी, हमरे गोलुआ के बप्पा साड़ी लइके आए हैं, उहे लाए ही तुहे देखावे, देखा तो नीक बे। ये मोरी मैया रे मैया, ई तो दखिनाही के दुल्हवा पाँच पाँच साड़ी लाए बा करवा चौथी मनावे के ताईं। अरे जीजी, हमरा वाली देख लिया, देखा हमरे चमेलिया के बप्पा लहंगा साड़ी लाए हैं। देखा जीजी, देखा नीक बे। अरे मोरे मैया रे मैया, ए मोरे बप्पा, लहंगा साड़ी। अरे जीजी, 5-5 हजार के एक लहंगा मिला बा। 5000 का? अरे मोरी मैया रे मैया, ई दसा देखा, ललकी को दुल्हवा एतना महंग महंग लहंगा वहंगा खरीद लाई बाय। जने हमरे यहाँ भगवती के लोटू 500 के साड़ी नाई लाइन हमरी ताईं अबहीं। अरे दीदी देखा, कौन वाली नीक बा ज्यादा, कौन वाली पहिरी बिहान करवा चौथिया का? बहिनी कुली तो नीक बा, चाहे जवन पहिरी लिया। अरे जाए बहिनी, एक तो वैसे हमार देह बरि के, ऊपर से पूछत यहाँ कि कवन पहिरी कवन नाय। रे बहिनी जनतू नाय, एन्हन हमें देखावे नाय लाए हैं, लाए हैं हमका जरावे। ई देखाई बड़की जीजी का, जौने बड़की जीजी देख देख ललचियाए और जराए। जराए जाए बहिनी, हम का करे दूसरे के धन के लालच करी। अरे जीजी का भा? जीजी हमरे तो समझइन में ना आवत बा कि कवन कलर बिहान पहिरी, ललकी पहिरी कि गुलाबकी पहिरी कि नीलहकी पहिरी। हाँ? जीजी यही के मारे तोहरे लगे आही, हमार कंफ्यूजन दूर करा, कवन वाला पहिरी? जवन तू कहि देबू उहे पहिर लेब हम। अरे जौने पर के चुरिया सुरिया खरीदे हुआ सेट वट, उहे पहिर लिहू। अरे जीजी टेंशन ना लिया, जैठू सड़िया बा और वतना चूड़ी के सेटव बा और मेकअप के सामानो बा सब। जीजी हमरो जै साड़ी बा वतने चूड़ी के सेटव बाटे, सेट मिलाई के लाए है गोलुआ के बप्पा। मेकअपो के सामानो जीजी कुली महके बा, जैठू साड़ी बा तै कलर के लिपिस्टिक बा। अरे तो जब कुली है ये बात का हमसे पूछे आए है, जौन मन कहे तौन पहिरी ना लिया जा तू। हाँ? ए जीजी, तू तो गुस्सा आई गई हो। तोहरे सब जनी वैसे बतिये करत यहाँ। जानत है कि हमें देखावे थोड़ा लाए हो दूनो जनी, हमें जरावे लाए हो, जरावे। आज हमारा मनसेधू परदेस कमात हुआ तो हमहू लहंगा साड़ी खरीद के धइले हुई थी। अब गाँव भरे में घूम घूमी देखाई थी सबका। हाँ? आज हमार मनसेधू वही लायक नाई ना कि हमरी ताई खरीद के दे दिए, तो तोहरे सब जनी हमें आए हो देखावे, ललचुआवे। अरे जीजी, ई काव कहती यहाँ? रे जीजी, अब्बे ना देखाई थी हमरे सब, तो कहतू कि देखौबे नाई किहू हमका। हाँ, अब देखावत है तो कहती है कि जरावे लाए है। चल रे दखिनाही, चल, कौनो जरूरत ही नाई ना केहू के देखावे खावे का, है नहीं तो। हाँ, जा, जा, हमरे जरे पे नमक लगावे ना आवा करा दूनो जनी। अब कई मनसेधू अपने मेहरारून ताई कुली सामान मंगाए दिहिन, खरीद खरीद लाई के धई दिहिन। जने हमरे उछिन्नी गाड़ू हैं, उनके कौनो पता ही नाई ना कहाँ है, कहाँ नाई। बहिनी, यस तो काम ना बने, हमका कौनो कठोर कदम उठावे के पड़ी। हाँ, तब्बे काम बने। कहाँ गई बूढ़ा? बूढ़ा बहुत ज्यादा उतापात मचाई दिहे हैं, तिनके वनहो के सोझ करे के पड़े। रही जब फोन लगाई झिनकुआ के बप्पा के लगे तो बताई। अटका अबही घर ही से आवत हई, तुरंते कौन गर्जी अटक गए तोहार फोन कई दिहू? गर्जी अटकी बा तब्बे तो फोन किहे हई कि हमरे सौकी लागी रही, है नहीं तो। अच्छा बतावा मटका का बा, कौन काम बा? सुना पहिले, बिहान करवा चौथिया हुए, सड़िया वड़िया खरीदे हमरी ताई। अरे मटका 500 देहे हई, वही मा से जा तू ना खरीद लावा। अच्छा, 500 मा सड़ियो खरीद लिया, सायो खरीद लिया, ब्लाउजो खरीद लिया, और सेट लगाए के चूड़ी लिए के बाय, कंगन लिए के बा, लिपस्टिक, बिंदी, सिंदूर, काजर, दुनिया भर का अगड़म बाई से का लिए के बाय। मिठाई चाही दुई मियर के, पूजा पाठ वाला धूप बत्ती, अगरबत्ती, चंदन, निपुअर झटुअर जौन होत है, इहउ लावे के परे। ओकरे बाद खीर के, पूड़ी के, हलुआ के, एके कुल के, पनीर सनीर के इंतजाम अलग से करे के बाय। अरे 500 रुपया में केतना हम सामान खरीद लाउब? अरे मटका, 500 मा सड़िया वड़िया खरीद लिया, ब्लाउजवा उलाउजवा सियावा, और बिहान 500 और ले लियो, खरीद लाइब जौन लावे के होई। ए हे हे, ज्यादा हाँका ना, पहिले हमार बात ही सुना। हाँ, बोला मटका। साल भर में एक दाईं करवा चौथ ही आवत है, अब हम तो देश भर का नौटंकी बतलात है। अबकी हमका लहंगा चाही, लहंगा, लहंगा साड़ी जब तक लेबा ना, तब तक हम करवा चौथ पूजब ना। का कहे मटका? लहंगा? ते का फिर से बियाह करे जाती है मटका, लहंगा वहंगा पहिरबू? वही साड़ी वाड़ी खरीद लिया 300-400 वाली, वही पहिर के पूजा पाठ कइ लिहू। कहा थई हमरे देही में आगी ना लगवाए, एका बताइ दिया थई। मैं लहंगा साड़ी चाही तो चाही, और वह 5000 से कम वाला लेबो न करब। 6000-7000 वाला मिल जाए तो चले। मटका, 5000 रुपया कई दिन में हम कमाई थी, तुहे कुछ पता बाय? मटका, 5000 रुपया कमाए में हमें 5 महीना लागी जात है। और चली 5000 का लहंगा तोहरी ताई खरीद दी। चाहे 5 महीना में कमात हुआ, चाहे 5 साल में, जाने, हमका लहंगा साड़ी चाही तो चाही अबकी, है नहीं तो। टका लिए खोए तो 400-500 वाली एक साड़ी खरीद ली, और ज्यादा नखरा दिखायु ना हमसे। कैसे जाई नखरा देखावे? हाँ, कैसे जाई नखरा देखावे? ई बतावा तू केकरी ताई कमात हा? केकरी ताई कमात हा? मटका, केकरी ताई कमात है? गेर गेदहरा मेहरारू महतारी बाप सबकी ताई कमात है, और केकरी ताई कमात है? हाँ, तो मेहरारू ताई कमात हा, तो जब मेहरारू खुश से ना रहे तो तोहरे कमाने कौन फायदा? मटका, 50 जिम्मेदारी हमरे मूड़े बाय, खाली तुहिन का नाई हमें देखे के बा। महतारी बाप का हमें देखे के बा कि खाली तुहिन का देखे के बा मटका? तोहरे कमाही आगी लागे बरी जाए। जा, जा अपने माई के देखा, रह दिया, हम करवा चौथिया न भूखी रहब। भूखी रहब तो हम कुछ चढ़ाउबे न करब। हाँ, न कुछ चढ़ाउब, न कुछ बनाउब, और न कुछ पहिरब। वह फटही फटही धोती पहिर के बैठी जाब, और जाए कोई छते बैठब, जौने गाँव भर के मनई देखे। तू कुछू करा मटका, हम तोहरे धमकी से डराए वाला है नहीं। 500 में बढ़िया साड़ी मिली जाए और जाए के ले आवा और वह पहिर के पूजा पाठ कइ लिया। नौटंकी ना देखावा ढेर मटका। रख फोन मटकी, झूठहिन परेशान करत है। हेलो, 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 काटि दिहिन। चला फिर, तू डारी डारी हम पात पात। बतावा, साल भर पे एक दाईं त हम इनसे कौनो मन के सामान मांगी थी, उहो इनके दिए में पसीना छूटि जात है। तबले लहंगा लउबा ना, तबले हम करवा चौथ पूजब ना। रही है जिद्द बा। रह जा तू मटका, का समझे यहाँ? मटकाऊ, काम करी कि तुहसे बतलाई? नहीं, हमसे ना बतला, जे तोहरे हुए वही से बतलाया। हम तोहरे लगे बतलाए ताए फोन नाई किहे हई। तब केथू ताए किहे हऊ मटकाऊ? बतावा जल्दी। जात हई मरे। जात हई वही जगन्नाथ के दुआरे जवन कुआं बा वहीं कूद के जाब मरी। तू लहंगा हमें नाई लाइ के दे सकत हा, तो हमरे जिंदा रहे कौन फायदा बा? अब हम मरब, तुमका मर के देखाउब। हेलो, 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 मटकी, मटकी। मटका तू हल्के में लेहे हा। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया। हाँ? ई बड़की जिज्जी कहाँ सरपट्टे भागी जाती हैं? होए, जाती होइहैं कहूँ। अब्बे पूछब, त उल्टे हमहिन का गरमइहैं। का रे दखिनाही, बड़की जिज्जी हरिया कहाँ जाती हैं मुँह बनाए? का जनी ललका जिज्जी, का जनी कहाँ जाती हैं? हाँ, तू वहीं हम। रे दखिनाही, बड़ी तेजी में जाती हैं बड़की जिज्जी। एक दाईं हम तो गोहरउबो किहन, लेकिन बोलबई नाई किहिन ही। ललका जिज्जी, हम तो वही के मारा गोहरउबई नाई किहन। ए, का बोलावे, अब्बे उल्टे बोलिहैं। अरे सही कहत है दखिनाही, अब्बे फुरे उल्टे बोलिहैं। आ जाए दे मटकाऊ के, जहाँ मन कहे तहाँ जाए। अरे रुकी जा रे मटकी, अरे मटकी रही जा, कहाँ भाग के जात है? अरे मटकी रुकी जा, अरे मटकी रुकी जा, कहाँ चली जात है रे दादा? अरे मोरी मैया, कहाँ भाग के जात है? अरे हे ललका बहिनी, अरे हे दखिनाही, अरे बहिनी रोक लिया तू वही मटकी का। का भा बूढ़ा, बड़की जिज्जी का कहाँ जाती है भाग के? नहीं तो हमरे दोनों मिला गए रहन थोड़ी देर पहले, तो नीके सुके रहिन, का होइगा तीन चिन भरे में? अरे बहिनी, वही फौना में बतलाती रही बनवरिया से का जनी काव काव, तब के दोनों मिला झगड़ा किहिन बहिनी। सैतनब त मोबाइलिया ओबाइलिया धई के भागी मटकी, कहती बा जात हई मरी जाब, जात हई वही कुआं में कूद के मरी जाब। ए मोरे मैया रे, अरे बहिनी, जा जाति बा वही जगन्नाथ के कुआँ मरे जाति बा, वहीं के जाति बा त सरपट्टे। ते रोक ले ललकी, दखिनही रोक ले, कि जान तनहन का कहवा मानी जाए। अरे बड़की जीजी! अरे रुका हो जीजी, कहाँ भाग के जाती है? ए जीजी, पगलाई ना जा, बरस बरस के दिन, बिहाने करवा चौथ है, अब आज तू चली हो ई कांड करे। आप है हमरा पाछे केउ आयु ना, हम जहाँ जाती हमें जाए दिया। अरे जीजी, मानी जा, मानी जा जीजी, अपने वाली ना करा। अरे मोरी मैया रे, चली गई। अरे दौड़ा हो ललका बहिनी, दौड़ा जल्दी, नहीं तो कूदी जाए, फंसाई दे हमरे कुली घरन का मटकी। अरे मटकी, अरे मटकी कूदे ना, अरे मोरी मैया हो, अरे बचावा केउ एका। अरे जीजी नाही, अरे जीजी कूदियो ना, अरे मोरी मैया, गजब कई दिया ती यहाँ तुम तो। अरे जीजी, मरी जाबू तो भुताबू, बनी जाबू चुरैल। अरे जीजी, मानी जा। अरे ललकी दखिनही, हम जी के काव करब, काव करब हम जी के? जब ये हमरी ताई लहंगा ना लइके अइहैं, तो हम जी के काव करब? हाँ? आज हम मरब, यही कुआं में कूद के मरब आज। जा, जा मनाया करवा चौथ जेकरे साथे मनावे के मन कहे। ए जीजी, अरे जीजी ना कूदा। ए मटकी, पगलाई ना जा, उतरि आव। आज हम केउ के बात ही मानब ना। रे मटकी, कहा सुना, मानी जा, उतरि आव। तू हमरी ताई लहंगा ना लइके आवा त हम जियब ना, हम कूद के मरब आज। मोरी मैया हो, पगलाई गई बा मटकी। अरे दादा रे, मरी जाए तो हमरे कुली घरे बंद होई जाब जेल में। भला हुए बूढ़ा, भला हुए कुली घरे चक्की पीसा जेल में जिंदगी भर। अरे मरकुटहवा, काहे नाय लहंगवा खरीदी देती वकरी ताय? कहीं काहे नाय देती कि खरीद देब लहंगवा? मरी जाए मटकी, त जाया जेल में रहे जिंदगी भर चक्की पीसा। अरे मटकी, कूद ना कुआं मा, कूद ना। चल हम तहिका लहंगा खरीद देब, चल हम अपने पैसा से खरीद देब लहंगा, पेंशन वेंशन निकाल के। तू काहे खरीद देबू बूढ़ा? जेका खरीद